देख लियो दुलहिन, तुहें जौन पसंद है तौन लइ लियो, ताकि घरे जाए के बाद छछन ना किहियो कि हमें ई कलरवा नाई पसंद है, ऊ कलरवा नाई पसंद है। जौन इच्छा का है तौन लइ लियो। मम्मी, आप अपने पसंद का ले लीजिए, मैं पहन लूंगी। नाही नाही दुलहिन, हम्मे नाई पहिने ओढ़े को बाटे। अब तोहरे लड़का के बरही छट्ठी हुए त महतरिया तुही ह, कथा वार्ता सुने के बा, त लाई ले बहिनी जौन इच्छा का है। दुलहिन हो, तू हयू मॉडल वाली, त अपने पसंद का लाई लिया। हम तो गाँव गढ़ी के मेहरारू होई, तोहरे पसंद का नाई ले पाइब, त आई गए हयू, त लाई लिया कौनो लहंगा अपने पसंद का, जौन तोहार इच्छा का है। अब का यतना तेल लगवावत हियो अखबिगना, है नहीं का? जौन मन कहे तौन जाई के लेती हूँ नाई, तेल लगवावत हियो, देखावत हियो का कि हम कितना अच्छी है ना। ये तोहरे ही लहंगवा में इतना देरी होई जाई खरीदे में, त हम कैसे लियब, हैं? हम कैसे लियब आपन सामानवा? मेकअप का सामान लियावे के बा हम्मे, हैं? जाए के बा हम्मे शादी में, त लाली वाली खरीदे के बा, त जल्दी से झटपट आपन पसंद करो आ चलो, चलो हम्मे लाली खरीदवाई दियो। दखिनहा चाची, आप हमेशा मुझसे इतना गुस्से में क्यों रहती हो? क्यों आप मुझसे इतना नफरत करती हो? तू हइये हयू वैसे, हैं? तिल तेल पेराए हयू, हइये हयू वैसे, नखरा बगारत हियो कि नाई ला, अपन लाई वैली, आ इहा बताई दियो। अगर जे नाई पसंद वसंद करे का है, तो हम ही पसंद कई दी, हैं? पहिन लिया, हमरा पसंद का पहिन लिया, बेकार नाई पसंद करब। अखबिगना, तुमसे अच्छा ही पसंद करब। मम्मी जी, आप दखिनहा चाची को समझा दीजिए, मुझसे ऐसे बात मत किया करें, हमेशा मुझे अखबिगनी, अखबिगनी बोलती रहती हैं। काहे हो दखिनहा, काहे हमरे पतोहिया का मजाक उड़ाए रहालू? माने हम सुधरी गए, नाई कुछ कहतन अपने पतोहा का, त तू काहे भाई बोलत हू कुछ भी? हैं? हमरे पतोहा और नाती का बरही हुए, त लाए हम साड़ी लुगा पसंद करवावे, त तू झगड़ा से बात करत हू हमरे दुलहिनिया से। मने प्यार से बोल दियो, तुहे ललिए लियवे के बाटे जल्दी में आयु, त प्यार से बोल के आपन पसंद कइ लियो, नाई तू पसंद करवाई दियो, नाई ओकरे समझ में आवत होई, अभी साड़ी लुगा नाई पहिने बाटी। त ऐसा नाई बोला जात दखिनहा, हैं? जब हम सुधरी गए त तू काहे नाई सुधरत हियो, हैं? प्यार मोहब्बत से रहा, पतोह हुआ हमरा सबका है। अरे बड़की जिज्जी, तू नाई समझती हो, हमें लाली खरीदे के बाटे, अब्बे जौन कलरवा पसंद किहे हन, उ कलरवा मिली नाई, काहे कि वह दुकनिया बहुत भीड़ होत है, आ लगन महीना चलत है, त उ हम कलरवा देख के आए रहन, त वह समैया हमरे पास पैसा नाई रहा, यही नाते हम लिहे उहे नाई रहन, बोले रहन कि धरे रहे, आई तब लियब। त लगन महीना चलत बा, हम्मे अगोरी ऊ, हैं? हम्मे अगोरी नाई बेच बाचे दी। यही नाते हम जल्दी आन हन। रेड कलर का लिपस्टिक लियावे बा, काहे कि रेड कलर का साड़ियो खरीदे हन, हम्मे शादी में जाए के बा ना। हाँ, अपने बहिन का बिटिया का शादी हुआ, वहीं जाए का बाटे। बहुत सारे सामान खरीदे के बाटे, यही नाते। चुप हो जा मेरा बाबू, चुप हो जा। क्यों रो रहा है? चुप हो जा, मत रो बाबू, मत रो। ले लड़का उठ गया, अब पसंद करा, अब पसंद करा तू। हैं, अब लड़का वड़का उठ गया, सूता रहा त किनाई ला, झटपट से पसंद कइली, त अब पसंद करा, अब लिया, अब लिया तू। देखिए दखिनहा चाची, आपको लिपस्टिक लेने को इतना ही जल्दी है तो आप चली क्यों नहीं जाती हो, हैं? चली क्यों नहीं जाती हो? हम लोग को क्यों अगोर रही हो? जाओ, जाओ ले लो अपना लिपस्टिक जो तुम्हें लेना हो, मैं अपना पसंद करके ले लूंगी लहंगा। चली जातन हो अखबिगना, चली जातन, लेकिन यह समैया हमरा पैसा नाई बा। बड़की जिज्जी से हम लेब उधार पैसा 500। हाँ, यही नाते, यही नाते एतना तेल लगाई था, नाई त हम ना चली गा होतन, अबलिक एतना अगोरतन नाई। पैसा लियो बा बड़की जिज्जी से उधार। अच्छा, असली राज काज तो ये है कि मम्मी जी से आपको 500 रुपया उधार लेना है। अच्छा जा दुलहिन, उ कुल छोड़ो छोड़ाओ, लाओ लड़कवा हम्मे दियो, हम पकड़ी, आ तुहे जौन लेवे लवावे का है, तौन तू पसंद कई के लाई लिया। लहंगा लेवे क हो त लहंगा लाई लिया, साड़ी लेवे क हो त साड़ी लाई लिया, जौन इच्छा का है तौन लाई लिया। अब देरी ना करो, और दखिनहा को भी जौन उन्हें लेवे लवावे क है, चलो खरीदवाई देवा जाए। ठीक है मम्मी जी, आप लीजिए तब बाबू को। आओ लीजिए ऊजिए, जाए के दियो जिज्जी का जल्दी से, और पसंद कराओ। सूत जा हमार बाबू, सूत जा, सूत जा हमार लला, सूत जा। कौन सा वाला लूं, कौन सा कलर मेरे ऊपर ज्यादा खिलेगा? ये रेड वाला कि वो पिंक वाला? क्या लूं मैं, कौन सा कलर लूं? अब कलरवे में तू पाछी रहबू, हाँ? जौन नीक कलर हुआ वह लाई लिया। हम त कही था वह ललका लाई लिया। अखबिगना सुहागन हयू, अच्छी लगबू, लाई लिया वह ललका। दखिनहा चाची, आप चुप रहिए, जो मुझे अच्छा लगेगा वही मैं लूंगी। हाँ हाँ दुलहिन, जौन तोहार मन कहे तौन लाई लियो। ये तो मरून कलर का है, ये नहीं, ये ओल्ड हो गया है, कुछ न्यू कलर का लेती हूँ। मम्मी जी, मुझे ये कलर बहुत अच्छा लग रहा है, ये जामुनी वाला कलर मुझे बहुत ही अच्छा लग रहा है, यही ले लूं मम्मी जी? हाँ, लाई लिया, लाई लिया, जौन तोहार मन कहे तौन लाई लिया। चलो निकाल लिया और पैक करवाओ है। चलो दादा। चला दादा, तुहे पसंद तो आए अखबिगना। अब चलो निकालो जल्दी से, पैक करवाओ और चलो हमार लिपस्टिकिया खरीदवाओ। हाँ दखिनहा, चलाओ।